ए साहेब, तैका हरिया ताको साहेब। हाँ बोलिए, क्या बात है? क्या नाई बात है, ई जौन सुथना चढ़ाए के हुआँ चले हो तू ऐनक लगाए के गवर्नर बनि के, यका उतार टांग दियो खूंटी पर, और गांव भरे में इतना गंदगी कचरा फैला है चारियों लंग, वका सफाई करो चल के इज्जत से। ना बा उतार के ई सुथना दौड़ा देबे, ठंडिया में 4 बीघा मनई धइ लेबो। इतना उमिर के होइ गयो, तोहरे बोले का अकिल नाई हो पाए अबहीं तक, हैं? इज्जत से बात किहो, का बताई देइत है। हमरे वेद में खाली कर्मठ और ईमानदार मनई के इज्जत करे के लिखा है। तोहरे अस लाखैरा और नमक हराम मनई के इज्जत करे के बिल्कुल लिखा ही नाई है। 6-6 महीना तू नास भय सकल नाई देखइबो गाँव महिया, ओकरे बाद का थरिया में पानी लेके तोहार गोड़ धोई पोंछी हम, हैं? काहे धोई पोंछी? चलि के गाँव भरे के सफाई कइ दिहो, जतना कचरा के अंबार लाग पूरे गाँव में, सब साफ कइ के एक एक गलियारा चिक्कन कइ के तब हियाँ से गड़ियायो। तोही का हम ताड़त रहन पिछले 3 महीना से कि तू देखाए पड़ जाओ तो तोहार पूजा पत्रिका नीक के कइ दे अब की। मने तू पागल वागल तो नाई होइ गयो ना, तने के का बोलत हो, कैसे बोलत हो? ई गंदगी हम फैलावे ना आए रहन, तोहरे सब फैलायो, अपन गांव साफ रखे जिम्मेदारी तोहार है, हमारी नहीं आए। ए सफाई कर्मी, अरे तनका तहजीब से बोलो, ये बवंडली हुए बवंडली, ये प्रधान का पकड़ के खूंटा बैठा दे रे, तू कौने खेते बटुई हो? अब कहूँ कपड़ा उपड़ा उतार के तोहे खूंटा बैठा दिहिन जाओ, तब यहाँ से चिल्लाबो, गोंडा जिलवा तक सुनाई पड़ी। अब क्या तोहरे गोहारी न दौड़ी, समझो कि नाई समझो? पूरे गांव भर में गांठ गांठ भर खरलाग है, गल्ली है सब में। अब तमाम मच्छर काटत हैं सीजन भर, वका कुल सफाई कर दो शराफत से, ओकरे बाद जाओ अपने रास्ता। तुमसे हमार कुछ मेढ़े का झगड़ा झगड़ा नाई बाझा है, समझो? बहुत खतरनाक गांव है। यह गांव में मारा जाबो कि तोहरे गोहारी न दौड़े वाला मिली। अरे नाही पेलई काका, केका छेड़ दिहो? ये बाबू साहेब हुए, ये खाली तनख्वाह निकाले खातिर घर से बहिरे डंडियात हैं, बाकी लगाए हुए हैं केहू कहीं अपने नाव पर काम करे खातिर। अरे बहुत पहुँचा फकीर हैं काका। दिहाड़ी पर मनई लइके आए होइहैं, ते काम करत होइहैं, तो खाली अप टू डेट बना ठाड़ रहत हैं, जहाँ रहत हैं तहाँ। इन्हें खूब नीक के जानी थे काका। चिरौंजी भैया, तू इन्हें कतनो नीक के जानत हो, लेकिन यह हम अबहीं तक नाई जानत रहे, आज जान जइहैं। आज इनसे पूरा गांव जब न साफ कराएं, तो हमार नाव बवंडली नाई, नउवे बदल दिया बात सारे कहिया। चल के इज्जत से सारा खर पाती जितना भर है, साफ कई के, ओकरे बाद तब यहाँ से हाले। तुहें अपने सफाई से मतलब है यार, हम मनई लइके आए हैं ना, बस सारा साफ सफाई करवाए के हम जाइत है, परेशान न करो हमें बिना जरूरत के, ठीक है? अबहीं तू परेशानी जानो कहाँ कौनी मेर होत है, हमें तुमसे सफाई करवावे के, ठीक है? तनख्वाह तू उठावत हो, सरकारी कर्मचारी तू हो, सफाई करना तुम्हारा काम है। जौन तू मनइन का बेवकूफ बनाए के यहाँ नौटंकी बघारे हो, एका नौटंकी बंद कर दो, हमरे गाँव सफाई खाली तू करबो। नाहीं तो प्रधान तोहार हाजिरी लगावत, देखी हमहू कैसे लगावत हैं, बलाई थे प्रधान का। खड़ा होई के एक एक कोना हम तुमसे साफ कराइब, और ना साफ कियो तो तोहार देहिए जानिए का बताई जाइत है। हाँ बवंडली भैया, जब इतना करावत हो तो जौन नलिया है उत्तर लंगिया वाली, चार पांच घर का इकट्ठा डंडिया है, उ नलिया एकदम जाम होइ गया है यार। तीन चार मनई दुआरे पानी बहात है, का वका साफ करा झरवा दियो नीक के तो। हे भैया, हाथ जोड़ी, हम्मे न जलील करम, एकदम लपटिया जाओ तोहरे सब यार। मनई लइकान कही तो है, अब तोहार गौवा एकदम हम साफ सुथरा कराए देइत है, हमरे पिछवा काहे के परा हो एकदम तोहरे सब। हम्मे बख्श दियो भैया, ना यही ठंडिया में नाली नरदहा हमसे साफ करवाओ, काहे आखिर माने नाई तैयार हो? कुछ इज्जत होत है मनई के, ओकरे साथे न खिलवाड़ करो एकदम से। हाँ भैया, अब तू एकदम पॉइंट के बात कहा, लीक पर पहुंच गयो है, तो ओकर जवाब सुनो। प्रधान के दुआरी बैठ के प्रधान के बिरदावली गावे खातिर सरकार तुम्हें वेतन नहीं देत। जब तुम्हें नाली नरदहा गंदगी साफ करे से इतना परहेज रहा, तोहार इज्जत बीच में आवत रही, तब तू सफाई कर्मी भयो का करे रहा? हमें यह बात से ज्यादा परहेज है। हमार पूरा गांव इकट्ठा रही और आजै तू नाली साफ करबो, हमें सबके सामाने साफ करबो। चल के वका पूरा आपन काम करो, जवन तोहार ड्यूटी है, वह ड्यूटी से अगर तू पीछे हटो तो भैया तुम्हें हम बचाए न पाइब। का तू नोट कर लियो, लिख लियो कहूँ, आज देहिए तोहार जानी अगर तू काम न कइ के दिहो तो। जब गांव के प्रधान के ऊपर तू फूलत हो ना, तो वह तोहार हाजिरी सात जन्म मनाए लगाइहैं। जहाँ वह जान जइहैं कि बमंडली यमहन बीच में है, वह कोट कर में तोहार हाजिरी लगइहैं भरनाई। ये कपड़ा लत्ता उतार दियो, झाड़ू उठा लियो, फरुहा ले लियो, और चल के पूरा नाली झाड़ के साफ करके गांव जहाँ जहाँ घास जाम है नाजायज, वका कुल क्लियर करके जाओ अपने रास्ता। हमार तोहार कुछ व्यक्तिगत नाई बाझा है मामला। ठीक है भैया, जब ओकरी मूड़ परा है तो मुसरे कौन गिनती करी। चलो देखाओ कौन नाली नरदहा हुआ जाम बा है, साफ करी और का करी। अब तोरे सब एकदम से अट के हो, जात जनी और लेम लपटियान हो। यह है सफाई कर्मी कि जात बिरादरी के हवाला न दियो, वका बीच में न लेके आओ। जौन तोहार ड्यूटी है वका पूरा करो, हमें तुमसे कौनो एतराज आपत्ति नहीं है। अब एक बात औरो बताए देत है, रेगुलर जौन तोहार ड्यूटी है 10, 8, 15, तवन गांव में एक चक्कर जरूर काटे हो। नाहीं तो प्रधान जब तोहार हाजिरी लगाए दिहिन बिना गांव के सफाई के, अरे तो प्रधानो तोहरे साथे मनई होइ जइहैं अब। ठीक है बाबू, गलती होइ गई, चलो।